The Bluetooth device is connected successfully. तब भैया रे, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम प्रतापगढ़िया बैगन। बात कर। तब भैया रे, हमरे एक न्यू ब्लॉग में आप सबके फिर से स्वागत है। और ई वाला ब्लॉग वाला खास भैया रे, हमरे बैगन। चैनल पे जे जे नया है, चैनल सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा, कमेंट करा, शेयर करा, एकदम पेलम पेल, रेलम रेल। अच्छा। जाए सरवा कम से कम लाइक कुछ तो दुई मनई रोज देखे, जहाँ जाई, बैगन। वहाँ कहाँ जाए। बोल बा। बैगन। तो गाइस, जब तोहका पसंद है, हमार बेटौना तोहरे बाप मरारी पसंद बा कि नाई? अरे भैया, जब नाई पसंद है, तू सारे लइक भाग आया, तब बियाह होई तोहार। बैगन। अरे, जब इनका हम पसंद है, हमका ये पसंद है, इनसे बियाह करे पहले तीन दाई पूछे, 2-2 मिनट सोच ला। 2-2 मिनट सोच ला, अगर करे होई तो, ना करे होई तो हमका साफ साफ बतावा। सोचिन समझिन तब बताइन, कहीं नहीं करे। बैगन। हाँ, ई बात सही, अपने भैया के फोन लगाओ। आवे, हियाँ दूध दूध, पानी पानी साफ करे पहले। हेलो। बुढ़ऊ ना मानत है, मतलब हमरे बाबू, जल्दी आवा यार। हाँ, हाँ, आवा। आवा। आवा, आवा तहन। देख, अगर कौनो बात इधर उधर भवा, सारे तोहरे चक्कर में अगर जेल गए, फिर समझ लिया, मारा सारे बात पूरी जिंदगी बर्बाद हो जाए। जेल वाल ना जाबे, आवे जा। आवे जा, आवे जा। अरे, हाँ, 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 देखा, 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 कितना खुश बा, देखा, कितना खुश बा। अबे लौटे। हाँ बाबू। बेटवा हमार तोका पसंद बा? अरे जीजा। इनका पसंद होई, इनके बहिनी के पसंद है। हाँ, बाबू, बात सही कहा था जीजा। अब बेटवा तोरे बहिनी के लिए भाग आई। हाँ। तोरे घरे वाले कोनो दिक्कत न देइहैं? अरे बाबू, भले भाग आई, भले भाग आई। हमरे बाबू ने बिट्टी के बियाह करावा यार, एक खदेड़ी रास्ता करिए एकदम बढ़िया रास्ता निकोला रहा भाई निके। ठीक है? बिट्टी हमार भले के जाए, साथे भाग जा रही, हमार जीजी कचरा है। हाँ, सारे मारा जवन चप्पल गाले फिर के सारे नहीं के ना, बेटो गाल ठुके। इतना बढ़िया हमार जीजा बाबू को साथ में बताई बात साफ। मैटर क्लियर, मैटर क्लियर है, एक काम कर। हाँ? सारे का टाटी हटाओ, पहले आरती कराओ, टाटी हटाओ सारे। और सर, छाता वाल दीजिए, छाता वाल दीजिए। ले लो, छाता ले आओ, बेटो, दरवाजा खोला। जा, जा, सारे बेड तो बियाहे में पाया ना है। सुन लो। आगे पीछे अपने बहिनी के बेड they दे। अरे, बेड they दे। सारे खटिया हमार बाजा। कैसे पुरुष, पुरुष? चोय, चोय। वही सीन देखते हैं। क्या? गाइस, हम गोरहन कॉमेडी 72 हमारा चैनल है भैया, जे ना जानते सब्सक्राइब करके ले जाए भैया। बहुत यार मुसीबत में है यार भाई। झाँक ना बे। वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय। हेलो, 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 क्या सुन लो बे। ज्यादा झाँका ताकी जिन का, ठीक बा? बेटवा हमार बाप बैगन। ठीक बा? एक ठे बेड पका दे, बढ़िया डबल बेड बनवा के घर पहुँचा दे, ठीक बा? टेंशन जिन ले बाबू, टेंशन जिन ले, बेड दे भाई, एक ठे चक्का गाड़ी दे भाई। चक्का सारे देहे चाहे जिन देहे, हाँ? आए खातिर मरत ना, इधर दुआर एकदम मोटवार है, सारे क्या खेत है, ठीक? एक ठे पका दे, बेड दे दे, काहे से खटिया ना, बैगन। कमजोर है, बाजत है। कैसे बड़ा तो पुरु, पुरु? हाँ, पुरु, पुरु सारे बाजत है, ठीक बा? एक काम कर, जा घरे, जा घरे। एक आध दिन रहा देता ना। आज दिन रात आरे, ओकरे बाद आया तब रहा। नहीं यार, आज बिहान चला जाबे। अरे सारे, हमार बतिया काहे समझत ना है, जब कहा तही बैगन। बतिया कमजोर आज सारे राती के बाजे। जा तई घरे जा। अच्छा, तब पर आ जाइए। जिया, जिया, जा। जीजे के नमस्ते बोल जाने तरफ से। अरे, कुल बोल दे, जा। जीजे बोला ना। अरे, सब बोल दे, सारे पहले से जा। बैगन। एक काम करी, बैगन। काम पहले चला जाइए। नहीं, करिए बात। हेलो गाइस, सीन हो चुका है। ले भाई, दिख गए। 5 मिनट में तो कहाँ, कहाँ, कहाँ बात या कुछ ऐसे कैसे ना रह दे, पहले तू जा, ऐसे कैसे ना रह दे। लेके ले आए। जा लेके ले आए। एका लिया के रे। अब मेहरारू सामने महाराज ने देखा बियाह हो गया है, बड़ी बेइज्जती वाली बात है, जानता है ना? अरे सारे, बेइज्जती वाली बात है, कौनो हमार कम बेइज्जती हो यहाँ? तेरे यहाँ सारे बड़ा सपना रहा, 14 कमरा घर सारे बनवाए, यहाँ 14 कमरा घर बनवाए, सोचे रहे सारे बियाह करब, 10 लाख दहेज पाउब, 5 लाख रुपये में खर्चा कर दे, हमर एक दू तल्ला घर दे दे, ओकरे बाद डेंटिंग पेंटिंग बनवाए, घरे में पीओपी करवाए दे, सारे नाम हो हमार पास दुनू ओरी। अरे होई जौन होई जाए, बहुत जानते हैं। जब लड़की पसंद आई, हम तो देसी कैली बाटी, बात खत्म। एका हमका पसंद आई। और हम ही पसंद है, क्या पूछला? तू एका पसंद काट! काट करते हैं। कचर बचर नहीं देते हैं। तब वो भगाओ रहे, तब वो अरे, चला, लगावा। ओए, अरे बे।